हरदम कहा थे इज्जत कहाँ? आज हम माटी मा हेर के रहब, इज्जत कहाँ है? रुक जाओ, खोदे दियो। कहाँ इज्जतिया है हमार? इज्जत कहाँ है? देखाई नहीं देते, कहाँ है इज्जतिया? लड़कना भेवा हमार दिना भर यहर वहर घूमत टहरत है, इनाय कि जाई खेत बारी देखि आई। हाँ, कहाँ है? अब उनके मिल जाए तो बताइत है। ए, ते हियाँ का करत है, आय? का बा भैया? का भाई? हाँ। हो, देखो, कहा थे का भवा, खेतवा में कुल तमाम छगड़ी पाजी होइहैं। खेतवा में? तब का, उतना भर्ती लगाए हैं अम्मा। अच्छा। अब कुल खवाए लिए तो का होई बताओ? कुल इज्जत माटी में मिल जाई हमार। बतिया तोहार सही, हम जाई तब यही लागे जाई। वही, यही लागे जा दिया, खेतवा में बहुत छगड़ी होइहैं, ओका कोने मेर से का ना है, देख जाए के नहीं तो कुल खवाए डरी है। ठीक है, हम जाई। हाँ, जल्दी जाओ। अब बड़के भैया हमें परेशान करके रख दीन एकदम से। हरदम यह चिल्लाते खेते जाऊँ ही जा, और बार बार यह बतिया जौन कहा थे कि हमार इज्जत जौन हम माटी में मिलाए दीन है। आज हम जाई थे ढूंढी थे, देखी थे हमार इज्जत कहाँ है हमार। परेशान करके रख देते, हरदम कहा थे इज्जत कहाँ? आज हम माटी में हेर के रहब, इज्जत कहाँ है? रुक जाओ, खोदे दियो। कहाँ इज्जतिया है हमार? इज्जत कहाँ है? देखाई नहीं देते, कहाँ है इज्जतिया? आज अब बिना हेरे जाब ना। ते रोज इज्जत जौन है माटी मिलाई दियो, आज कहाँ इज्जत? आज हेर के रहब इज्जत आपन। कहाँ माटी मिलाए हैं, कहाँ मिलाए हैं? ई का रोडवा पर गोड़े डारत है हो? के हो भैया? मने रोडवा काहे गोड़े डारत? अरे भैया, हमार परेशान करे, कहा थे माटी में इज्जत मिलाए दे, वही हेरी था। एकदम बकलोले हो का? माटी में इज्जत कहाँ रहा? का बा भैया? हाँ? माटी में कहाँ इज्जत रहा? अरे भैया, हमरे परेशान करे रहे, हैं? कहा थे माटी में इज्जत मिलाए दे, वो यार हेरत रहे। अरे, माटी में इज्जत ना हुआ था। अरे भैया, का हुआ था बताओ हम। लागत ही बौरा। तुम्हारे कहीं नहीं, हाँ, हमको लागत है, हाँ, माने बौरा है। तू के हुए, ऐसे चला जाओ भैया। हाँ, बौरा हो, हाँ। रहे हैं कि घर के काम बहुत करा था, ना करा था? करी थे, दिन भर करी थे। दिन भर करत हो, तब ई बतिया काहे कही नहीं है? तू अरे काम खाली बहुत नाय करत हो, तब कही नहीं है कि हमार इज्जत माटी मिलाए दियो। अरे घूमत तो ना हो दिन भर। घूमित ना हुआ, खाली 1 घंटा वहीं बैठा रहन पैरों, वही देखे हम काम करते हैं, लेकिन दिना भर वही ना गन्ना चुही और अरे गुच्चू खेली बस। तू जानत हो भैया। गुच्चू गोली एक का तब्बे कही नहीं है माटी मिलाई, आ तू पूरा रास्ता घूम। रुक जाओ, अपने भैया के हम बुलाई थे, फोन में करे दो। हेलो भैया, आओ तो, का लो, दू मिला हम बौराहा कहत रहे, ये खोदत रहे, इज्जत ढूंढत रहे माटी में, वही मिलत ना है। आओ हाली। हाँ, तो बुला ले, अब बुला ले। आई है, हाँ। दूध का दूध, पानी का पानी, आओ दो हमरे भैया का। आओ दो बस। रुको, रुको तनी भर, आवे दियो। ए, पूरा रोडवा काहे खोद डाले का भैया? बात है, यहाँ रोडवा में का खोदत है? देखा तो भैया, का बौराहा, बौराहा कहते भैया इनने। बौराहा, बौराहा। तो देखा। रोडवा ते काहे खोदत रहे, पहले बता हमें। अब जौन कह रहा, वह आइन करी था। ये नहीं हुआ तार भैया? ये नहीं हुआ भैया, हाँ, नहीं हुआ। छगड़ी देखी तू का कहना कि रोड खोदे कहना। छगड़िया रहीन भैया, हाँ, देने को। बात है कि हम माटी में इज्जत हेरी था। तो ये चिल्लात रहे भैया। नहीं भैया, दिना भर टहरत घूमत रहा, छगड़िया सब लाए लाए खेतों में चरावत रहे। हाँ। तो वह कहन कि जा देखिया, नहीं तो इज्जतिया पूरा मटिया मिल जाए, तो ना भर्ती लाग है अम्मा। वही मटिया में हेरत रहे इज्जतिया। तो ये अम्मा का हेरत? वही इज्जतिया हेरत रहे, जौन तू कह गए रहा कि जाओ ढूंढ। इज्जत माटी में रहत है, इज्जत दे, फसलिया जब होई ना आई, तो खाबो का, बताओ? तो तुम्हें का बतावक चाहिए? अब हम परेशान हैं कब बना से। अब खेत बारी देखबो तो परेशानी थोड़ी होई कोनो चीज के, जब फसल अच्छा रही तो चाहे जस खाबो पीबो। ना भैया, ठीक है, जौन बताए दियो, हम परेशान हो गए खोद खोद। माटी में इज्जत हेरत रहा। ठीक है, लियो, पाट दी थे, पाट दी थे। हाँ। पूरा रोडवा गोड़ डारी सी इज्जत हेरत हेरत। अरे पागल है यार, यार बाहर घूमा करत है दिना भर। कहे तो हमरे। समझत है ये ना है। हमारे साथ अरे भैया, आप रहाई दो, होई के गलती नाहीं समझ पाएन, बुद्धिया थोड़ा कि बौराहा है, मानो तो कहा तो तू चुपाई मारे रहा। अरे ठीक है, अब ऐसे गलती ना करे बाबू। ठीक है, ठीक है। हाँ, का एक दिन का देखन लड़कवन के सतवा गुल्ली खेल रहा। अरे। हाँ, देखो ये तो अरे, अब का करी, जब सत्यार रहेन, जब खेतवा में नाहीं कमवा बुतवा रहा, तो करन नाहीं। भैया। खेतवा में कुल छगड़िया चरे डाल गुल्ली ना खेला। या है कुल ओरहना सुनइबो हम्मे। अब ओरहना ई बताओ भैया, जब कमवा रही तब तो करब। अब तू खाली रहा, तब गैन गुल्ली खेल लेन लड़कन के बीच में, का करी? और जौन सड़वा चर रहे खेतवा में, वो का? तू यहीं से चला जा भैया, जौन चुगली दागत है, ये चला जाए। हम का भैया, तू बात सुनो ना। तो वही दिन चर के कुल गए रे सड़वा। भैया, तो इनके बात सुनो ना, भड़कावत है खाली। भड़कावत। का हो, हियाँ का करत हो? ये रखावत रहे लाही भैया। अरे लाही भाई, जाए दे यार, चलो यार, खेला जा गुल्ली चंपा। गुल्ली चंपा? हाँ। तो बहुत सफाई देत रहे जब भैया हमार रहा। अरे वही रहा तो कहन के बुचाए ली तुहे, नहीं तो मारे वारे लगते, तब का हुआ? चलो आओ गुदिया बनाओ यही। हाँ, गुदिया चलो बनाओ जा। रुक जा, ला यहीं बनाओ जा। अले, अले पैसा लेते का खोद गुदिया। ये चंपा लेके आओ। हाँ, हम चंपा लेके आए थे, तो खोदे रहे। देखा करे तोहार भैया ना। हाँ, ठीक है भैया, हमार ना आई, हम खेत में भेजे कौन। हाँ, ठीक है, ठीक है। खोदे? बन गया, बन गया। हाँ, चल। आज पैसा खेल ले, गुल्ली चंपा ना खेला जाए। घर रखे हैं गुल्ली चंपा रे। चला, पैसा खेल। हालो, पैसा खेल ले जाए। चिन्हा पार। अरे हे सटकना, ये का करत है? का बे भैया? ये कुल का खोदे है? यह रखावत रहे, खोदेन का, यह पूरा खोदी सा। गुच्चू खेले जात रहे, फिर जात रहे। अरे भैया, यह आवा खेतवा में हम बैठा रहने ही। अच्छा। कि कही जवन है कि चलो आइ खेला जाए। हमरे भैया तू ही लागत बर्बाद कर दो भाई, ना तो सफाई देत रहे हो। अरे देखा तो भाई, भैया, कहाँ सफाई आज ही खुदे आवा, हमें बड़ा अपने आवा, कहते चलो खेला जाए। अपन है? के वाला काने गुदिया उदिया खोदा, के तू का बड़ा खेत ना खावत रहे का? अरे तो वही दिना का कहना कि हरदम गुल्ली चंपा बला बला खेलत है, यही से हमें कहिस कि चलो खेला जाए। तो हमें कहाँ भेज रहे? खेतवा तो भेजे रहा, हाँ, खेतवा देखे भेजे। खेतवा हम बैठा रहे, और यहरियन से ऐसे आवा, अब कहते चल खेला जाए पैसा। पहले कहिस गुल्ली चंपा था। तू ही बर्बाद करे हमरे भाई का। हम ना बर्बाद करे, नहीं, अपने यह भैया, यह बर्बाद तू ही बर्बाद करे। ये रोज बलाए, बलाए। पहले बताओ, हमार भाई जब खेत देखा था तो तू का यहाँ कौन जरूरी रहा खेले का? अरे, कहीं मन लाग गए तो एका झपड़ियाओ, एका झपड़ियाओ, एका जौन है। तू ही बर्बाद करे हो। हम का बर्बाद करे नहीं? का बहन के लतियाई दिया जाए का? दुई झापड़ मार के न भगाओ, ये रोज बला के ले जात रहे। बर्बाद। अरे भैया, हरदम लतियाइबो का? लतियाई। आज तो भैया हमार छोड़ देते, आज तू चला जाओ सीत करे से, और दोबारा हमें ना बुलायो। हम का कही थे भैया, तुम्हें भेग बर्बाद कर दियो, ठीक है? ला पैसा दो। रोज डेली बुला रहे तब का? पैसा दो। रोज डेली का कौन मेरे से हम सुधारे ना? हाँ, ये बलाव रहे, कौने मेर से काम सुधारे ना, फिर तू का बर्बाद, काने बर्बाद करे, तू का तुला अच्छा, ये बलाव रहे खेल के है तब का? मैं थोड़ी बलाई नहीं, हम तो नहीं जाने कि कब बलाई नहीं। अबे कलिया बलाए रहा कि चलो खेला जाए। हाँ हो, तुमसे कलिया बला, कलिया का, कलिया तो गोहुआ रखा कलिया भाई ना कलिया वो छगड़ी क्यों कान है, देखत रहा खेतवा में कलिया कहाँ तो यार, तो बहुत झूठा है। देखा भैया, ये कलिया तो ही आज मिले हो कि नहीं मिले हो? रस्तों मिले हो? हाँ, मिले। अपने सपैया दिए हो, फिर अपने बलाई लाई खेलत हो। अरे, वो तो सही कहना कि खेलत है हरदम में। का वो तो मारो ना। ते चला जा भैया, तू ही बर्बाद करेगा, भगा, भगा का। आज से हमारी निगाह के सामने दिखाई नहीं चाहिए। भैया। वो कहे संगरी को घुकाने घूमे में ना जाओ। ना, अब जाब रहे कोई संगरी खाली जौन तू कहबो नहीं तो बर्बाद कर दी, का ना अपना के तू करम लायक है ना। ना, ठीक है भैया, बतिया तार माने ना। अब बड़ा हो गया है, जिम्मेदारी कुछ संभालो अब। खेत खरियान हम ही का रखावा है। हाँ भाई, कही था। ठीक है, चला जाता घर। चला, तब चली घर आए, कुछ काम बूत कर लिया जाए। हाँ, वो है, बस करते हैं।